ए दादा, भइया, जब हम पहिले गाँव मा रहत रहेन, तो अपने पुरनकी मलवा के साथे गाँव मा गन्ना छोले जात रहेन बाबू आए, घास छोले जात रहेन। और जब से हम परदेस आएन भइया, तुहुँका बताइत है, परदेस मा कहूँ यही ठेकेदार के अंडर मा काम करित है, कहूँ वही ठेकेदार के अंडर मा काम करित है। अरे, तुहके बताइत है भइया कि चार बात वैसो ठेकेदार करत हैं। अरे, काम तो करबे करो, चलो, पैसा कौड़ी खातिर सभे। अब भइया, हम लोग कमावा ना जी, तो खावा का जाई? हमरे लोग के जाना तो गहुएँ पीसे पिसान है। लेकिन भइया, तोहका बताइत है, जौन मजा गाँव मा मिलत है, ऊ मजा शहर मा नाई मिलत है भइया। शहर मा जिम्मेदारी के आगे सब कुछ भुलाए जाए के परत है। मतलब, गाँव मा रह रहेन, हँसत खेलत रहेन, और परदेस मा आए के बाद मा ई होत है कि ज्यादा से ज्यादा ओवर टाइम कैली, ज्यादा से ज्यादा काम कैली, केतना काम कैली, केतना पैसा कमाइली, हाय पैसा, हाय पैसा, हाय पैसा। शहर मा बस खाली पैसा है भइया, लेकिन गाँव मा सुकून है, गाँव मा अपनापन है, गाँव मा अपने लोग हैं, गाँव मा रिश्तेदार हैं, गाँव मा यहाँ सब अपन जन्मभूमि है। लेकिन अब का करा जाए, मजबूरी है भइया, तब्बे परदेस मा आवे परत है। जे जे परदेस से हमार वीडियो देखत हो, शेयर लाइक जरूर कइ दिहो। और गाँव से जे आइके हियाँ परदेस मा सेठाए गए हैं कुछ लोग, उनसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट करब कि भइया, जे गउँवा से आवा करें दिहाड़ी मजदूरी करे वाले, तेहू तोहरे घर के हुए, तोहर भाई हुए, तो उनका बाबू मालिक तंग ना करा करो। ऊपर वाले अगर तुमका चार पैसा दे दिहिन, तू सेठाए गयो, तो तू लोगन के भला करो, उन्हू का समझो। मान लो कोई एक दिहाड़ी, दो दिहाड़ी नाई आवत है, तब्बो ओका बेचारे के यहाँ खाए पिए भरे कुछ ना कुछ दे दिया करो भइया। हम जानित है बहुत से अइसन लोग हैं, जौन सेठ हैं हमरे उत्तर प्रदेश के, हमरे बिहार के, हमरे गोंडा, बलरामपुर, बहराइच, इधर अपने तुलसीपुर, पचपेड़वा, गोरखपुर, अपना सुल्तानपुर, अमेठी, रायबरेली और मतलब अयोध्या, फैजाबाद, इधर के बहुत से सेठ अइसन हैं जे भले मानुस हैं, वो बेचारे लइके आवत हैं लेबर के यहाँ अपने गाँव घर वालेन का, और ओकरे बाद में उनका पूरा खर्चा दियत हैं, चाहे काम चले चाहे ना चले। सब लोग एक जैसन नाई होते, लेकिन कुछ लोग अइसन हैं कि मतलब जब वो बेचारे जात हैं गाँव में हैं, तो पता चलता है कि 4 महीना किहिन काम और 1 महीना के उनके बेचारे तनख्वाह नाई मिला। तो ये हमें ना करा जाए, काहे कि वह हालात के मारा है, मजबूर होइके तब्बे हम लोग दिहाड़ी मजदूरी कइके करे के लिए हियाँ गाँव में आवा जात है। नहीं तो अपन घर छोड़ के, अपने लोगन का छोड़ के, अपने बाप महतारी का छोड़ के कोई के आवे के मन कहत है परदेस आए। तो भइया लोग, जे जे सेठ लोग हो, खास तौर से ये वीडियो उनके लिए है कि आप लोग अपने लेबर के, अपने वर्करन के ध्यान रखो। जे तोहरे हियाँ काम करे आवत है, तेके ध्यान रखो। उनहू तोहरे घर के परिवार हुए मालिक, तुमका भगवान दिन दूना रात चौगुना तरक्की करावें, सेठ पर और सेठ बने चला जाओ, और पैसा तोहरे लगे होए, लेकिन गरीबन के आह ना लियो। कोई भी गरीब जब दुखी होते तो ओकरे दिल से आशीर्वाद तो निकली ला, ओकरे दिल से आह निकली, मतलब तोहरे लिए का कहा जाते, ओकर बद्दुआ ही निकली कि मतलब देखो अब हम कमाई नाई पाएन, अब हम नाई कर पाएन, तो कम से कम तोहरे हियाँ नाई काम करते तो ओका खुराकी कुछ ना कुछ तो दे दिया जाए। आए तर तबीयत ओकर खराब होते तो ओकर हाल चाल पूछा जाए। तब्बे आप देखो, पैसा मा सेठ नाई, दिल के सेठ बना चाही, ठीक है। और आप लोग के दुआ से नहीं सब लोग चार पैसा कमात हैं परदेस मा, सब लोग मेहनत करा चाहत हैं, लेकिन कई चक्कर अइसन होते कि कोई वर्कर आवा, कोई गाँव से आवा, ओकर बेचारे के तबीयत खराब हो जा या ओकर मन नाई लागत है, तो शुरू शुरू मा अइसन होत है परेशानी। तो सेठ लोग, आप लोग प्लीज़ अइसन करा जाए कि हमरे वीडियो का अगर आप लोग देखत हो, हमें पसंद करत हो, तो प्लीज़ आजिन से अपने लेबर के ध्यान रखो। हम जानित है आप लोग ध्यान रखत हो, लेकिन हमरो वीडियो बनाई फर्ज है, काहे कि हम खाली देखो आप लोग का हँसावा नाई चाहिते, आप लोग के दुख सुख मा हम काम आवा चाहिते। आप लोग के भाई होई, आप लोग के दोस्त होई, आप लोग हमसे ज़्यादा समझदार हो, तो जौन हमरे मन में आवत है, वही संबंधी वीडियो बनाए दीथे। तो परदेस में रहे वाले जितना भैया लोग हो, सब लोग वीडियो का शेयर लाइक जरूर करो। भैया लोग, आप लोग भी जे काम करे गाँव से आए हो हैं, ते अपने सेहत के ध्यान रखो। पहले अगर आपके शरीर में दम है, तब्बे आप काम कर पैबो, ठीक है? तो खाए पिए के ध्यान रखा करो। जहाँ 5000 बचे, तहाँ 4000 बचे, कौनो फर्क नहीं, लेकिन सबसे पहले शरीर है। शरीर बहुत कीमती है, काहे कि शरीर आखिरी दम तक, मान लो हम लोग बीमार पड़ गए, तो आखिरी दम तक हमार लोग के शरीर हमार लोग के साथ देत है। तो भैया लोग, शरीर के साथे मजाक ना करो, खाओ पियो, मजा करो और सब लोग मेहनत करो। बहुत बहुत धन्यवाद जितना लोग परदेस लोग रहत हैं, परदेसी भैया लोग का, सबका चरण स्पर्श, सबका बहुत बहुत धन्यवाद। जय राम जी।